मोटकी, मोटकी, भिखमंगवा के बिटिवा, का रे तहिका सुनात नाय बाटे, ही सुबेरे से बैठी लखत हई। यहीं सुबेरे से बैठी चाय पानी लखत हई। अब तक अकेले रही है के तो मिल जात रहा, अब दुई जनी होइ गई तो अब नाय मिलत बा। अरे दोनों एक्के खान है ना भिखमंगा के बिटिया, तो कौन चाय पानी सुबेरे से देइहैं? चाय पानी का जनी कहियो पिए खाए हैं कि बस वैसे रहत रही। अच्छा, ये तो पाए रहो बूढ़ा, कै दाँव चाय चाही तोहका? जै दाँव हमार मन कहे तै दाँव पियब, केस कै दाँव चाही? हमार मन कहत बा चाय पिए के त बने के लावा। तोसे के नैहरन तो चाय पानी आँखी देखे नाय हो, पुछबे करबू कै दाँव चाही। हे अम्मा, ऐसा ना बोला, मैं सके नैहरों में चाय पानी देखे ही, भले गरीब एक बिटिया है, हमरे कुछ नाय रहा, लेकिन खाए पिए के ताई नाय हमरे सबके पेट काटा बा। खाए पिए ताई हमरे सब बहुत आजादी से रहत रहे है। तो पता ही चलत बा कितनी आजादी से रहत रहू, बड़ी आजादी से रहत रहू, बड़ी आजादी से। अच्छा भैया, हमरे मुँहे ना लागा, अब जा चाय पानी बनाए के लावा। ले बूढ़ा, वो चाय धई दे है, पी ले। मार चाय, चाय, चाय रट लगाए रहत हो सुबेरे से। चार दाँव तोहका चाहिए हमरे सब बनाई पियाई कि औरो काम करी। अच्छा, हियाँ हमरे मुँहे ना लागा खड़ी होइके, जवन करे के होए जा करा। जब से तू आऊ ना, तब से घर बर्बाद होइ जात बा। ए मोटका, बोले नाई जानत रही है बोले, चाहे जितना बोली, ऐसे सोई से इसके सुनत रहत रही। जब से तू आऊ, तब से का जानी कितना उनके पंख जाम गया। जैसे अपना लड़ाका वीर हऊ ना, वैसे मोटको के सिखाई दहू। ए बूढ़ा, बस अब भलमनसी यही में बा कि अपन जबान बंद कइ लहू, और जौन बोलू तो जबान संभार के बोलू। अब अगर और कुछ बोलू ना, तो हम बड़की जिज्जी नाई है कि सुन लेबै, वही सुनत सहत रही है कि हम ना सुनब। उन्हीं डरवाए पाए रहू, हमें ना डरवाए पइबू। खाए के आटा होत नैहरे में तो अउरी अउ तू लड़े, तो जाना खाए बिना मर गया हऊ, मर, एकदम टिटिहरी यस के हऊ। खाली मुँह है तो बा। अबे कौनो काम करे कह देत, कहिए हमार गोड़वा पिरात बा, मुड़वा पिरात बा, तब तो मर जात ही। हमार मुड़वा पिरा चाहे गोड़वा पिरा, तू आवत हो करे, जात हो को काम करे बूढ़ा, इत बैठित रहा तू खटिया का कर तो रात हो दिन भे। खाली यही खटिया पे चाय दे दा, पानी दे दा, खाना दे दा, यही खाई लेबू और खाए खाए सोई जाबू। ये इतना काम तोहका बा, और कौन काम बा बूढ़ा? जाई हम हट के चली जाई, नाहीं ते अब बुढ़िया से हमसे और होई जाए। इनके देख ले जुल्फाहा के, आए हैं हमसे लड़ाई जुल्फाहा। काल ही आई, आज झोटा खोल खोल लड़त ही हैं। इन्हीं के देखी देखा मोटकी खराब भय है, नाहीं तो मोटकी चाहे जितना बोल देत रहे है, अक्को बात जवाब नाहीं देत रही कि बूढ़ा काव कहत हो। लेकिन जब से जुल्फाही आए है, मारत बे हमार घर बर्बाद कई देत बिया। भिखमंगा के बिटिया आए, आए हमरे घरे। कुल हारी है अपने बेटवन से कुल, नहीं तो हियरन से कहे है कि उन्हें से बियाह न करो, उन्हें घर के दलिद्दरिन है। लेकिन एक्को मिला नाय माने हैं, एक्को मिला। ए बनवारी के माई, बनवारी के माई, का है चंठू के माई, कहाँ चलू है? हे बहिनी, घरा बैठे बैठे उबियाई गे रहे है, सोचे जाई तनकी तोहरे लगा घूमी आई। यहाँ तो घरा हमार पतोहिए हमार जियरा खाए लई जात ही। आवा बैठा बहिनी। का बैठी बनवारी के माई, जाने ला बहुत दुख बा, बहुत। का भा चंठू के माई, काहे? अरे बनवारी के माई, तहार दुई पतोह हैं, देखी थे उड़ उड़ बीना थी, जवन कह दिए थू तवन सुना थी। अब बहिनी हमार पतोहिया, एक गिलास जो कहा पानी हम्मे दई दिए। यही के मारा चंठू के माई, यही के मारा तोका हरदम समझावत रहे, पतोही का बागडोर नाय दे के चाही, पतोही के अपने हाथे में रखे के चाही, मुट्ठी में बांध के रखा। लेकिन तू जब तहार पतोह आए है त जानू हमरी पतोही के केहू नाय बा। कहत रहू, "अरे बहिनी, हमार पतोहिया बहुत सही बा।" अब ये देख ले पतोही के दशा, हमरे दुई जनी हैं, हिलाई दे कान पूछ। ये तने छोटकी आए बा बहिनी, तंची बा हमरे खर खर, ए बोल देत है कि तू हो लड़े लेत है। वही छोटकी के देखा देता कि बहिनी, अब बड़कनौ हई, उनहु तंची बोले लागी, नाय तो बड़कौ के देखत रहू है, मुँह नाय रहा है। हे बनवारी के माई, हम तो इहे कहब कि जैसे तू अपने पतोहिन का अपने मुट्ठी में बांधे हो, वैसे बांधे रहू बहिनी। अगर पतोहिन का आजादी देहू, त हमरी के न्याय जान ले, इहे घरे घरे रोइबू और कुछ पइबू ना। ये हम करत हई बहिनी, इसे तोहरे ऊपर बीते। हे चुंगला काकी, और ना हमरे बूढ़ा चढ़ाई द्या। और रही बात दाना पानी के, तो सब तोहार पतोह ना होई गई बा, सब तोहरे पतोही के न्याय बाया हऊ सिखावे। हमरे बूढ़ा दू दू दाईं चाय पिए हैं, खाना खाए हैं, पूछा कौनो कमी होए, ये कहाँ या ना कहाँ, लेकिन होत सुबेर चाहे हम चाहे छोटका लाए के चाय दे के चली जाइत है। अरे दुल्हनिया, हम तो एक ठो बात कहत रहे है कि हमार पतोहिया ऐसे करत बा, बस मोह बेसिस पे कहत है, अभी ना कहत है पतोहिया के अपने सिखावे। अच्छा चला चुंगलाहा काकी, तू जवन कहत हउ हम कुल जानत हई कि तहार कवन मनसूबा बाटे। हे बनवारी के माई, अब चली जाई बहिनी, तहार पतोहिए थे और हमरे वो पतोहियन से ज्यादा काल हई। का रे मोटकी छुछेरवा के बिटिवा, भिखमंगवा के, तैंके ऐसे बोले के चाही रे, केउ अपने दुआरे आए रहे, जौने पावत हो उहे बोली डारत हो। तो का सासू अम्मा इमे गलत कहे है? जब सिखावे आए हैं तो कहत है। अबहिन हमरे सबके कमे अगति होत बा, अइहें जनी जनी सिखावे और सोचत हन पतोहिया के नरक करे। अब यही लागे अपने बिटिया के बलाइब हम, यही लागे अपने बिटिया के बलाइब। अब इनके दोनों जनी के हम देब घरे से निकार। बहुत देख लेहे दोनों जनी के तब ता। हेलो, हाँ बिट्टी, हाँ, हाँ बिट्टी। अरे बिट्टी, का बताई, न चाय पावत हई टाइम पे, न खाना पावत हई, न पानी पावत हई। ऐसे बहिनी यही दुआरे बैठी रहित है, लखित है। अब बोल दे तो जौन एक ठी जुल्फहिया आई बा, जुल्फहिया, अरे उ तो बहिनी बड़किउ के सिखाए लई है। बोलत भरे में दोनों जवन मेर हमार गटई पकड़ा थी। हाँ बिटिया, हाँ, कुछ नाय सही बा बिटिया, न खाना पावत हई, न पानी पावत हई, न चाय पावत हई। ऐसे बिटिया ही बैठी रहित है दुआरे, ई लखित है बोल देहे पे, बोल देहे बिटिया। अब दोनों जनी लड़ा थी, जौन जुल्फहिया आई बा, जुल्फहिया, ए जुल्फहिया मोटकिउ के सिखाए लई गए। मोटकी नाय बोले जानत रही, लेकिन अब मोटकी जवन मेर लड़त है, जवन मेर लड़त है बहिनी, दोनों हमार तो नोटा खाई लेत ही। वह कहत है, "बिटिया, तू चली आवा, तू चली आवा, 2-4 महीना ताई हमार सेवा पाती करा, कुल जगह जमीन हम तुहिन के दई देब।" अब इनका दोनों जनी के हम देखब कैसे लेंगे हमार रियासत। आवत है माई, अब्बे आइत है, अब्बे आवत ब्या हमार बिटिया, तब इनके सबका बताए। दोनों जनी में बहुत पटी ब्या, उतना तो बहिन बहिन में ना पटे जितना दोनों जनी में पटी रहत है। जिज्जी, जिज्जी, केका बुढ़िया लखिन आवत ब्या? एक दाई हम और आए रहे देखे का इनी केका निहारत ब्या। अरे आवत हुइहें वनही आरती बहिनी, और केका लखत ही, वनही आरती के लखिहें, और के बा? जिज्जी, मजा आई गवा, मजा। एका जुल्फाही के भतार काटी का देखे के मन नाई कहत। का जानी कहाँ से हमरे पीछे पीछे पहुँची रहत है। हँसा भतार काटो हँसा, अब हमार बिटिया आवत बे हँसा। का माई, बलाऊ है सुबेरवे सुबेरवे फोन कई के? ये कहत रहे बिटिया, अबहीं रहा, यहीं हमार सेवा पाती करा। अब तोहका दमाद जी का हम पूरा जायदाद दई देब, अब भतार काटिन लेइहें। हाँ बूढ़ा, अबहीं हमरे दोनों परानी रहब, अबहीं तहार सेवा पाती करब। सही कहत है दमाद जी, अब तोहरे सबका हम कुल देब। चला बिटिया, चला घरे। अब तो लागत बाटे माई हमार, हमरे सबका रानी बनाई दे, इतना धन बा माई के। सही कहत हऊ, सही। अब तहार माई न कुल धन दई देइहें। लेकिन का इनके बूढ़क सेवा करब जानत है या? धना पावे देता तब इनका बूढ़क नचाइत है। पहिले 1 रुपया मांगत रहे त नाई देत रही हैं, बियाह के रही हमारी एक्कौ कुछ नाई दी। आज पतोहिन से जब जली हैं तब ई कदम उठावत हैं। अरे बहिनी चुप रहा चुप, नाई तो जानत हऊ केहू सुन लिए ना। हे जिज्जी, ये सब्जिया बनाई लेत है, इतना ढेर के तो बा। अरे बना न ले तू बहिनी, और का आए, जब इहे बाटे त इहे तो बने। हे जुल्फाहा, हुआँ बैठ के तरकारी न काटा, हमार बिटिया दमाद यहाँ है, जाए के चाय पानी बनाए के लावा। जात है अम्मा, हम लाइत है, काटे दे उनका। ए सब्जियो बनवे के त देर होत बे, कब कटिहैं तरकारी? हाँ तो जा लेके आवा, खड़े खड़े हमार मुँह ना निहारा टुकुर टुकुर, हमरे मुँह में सोना सरफी नाई जड़ा बाटे। यह बुढ़िया तो मना कहत लाई मुँह में टेप चिपकाई देई, टेप चिपकाई देई, कहियो न बोली पावे, परी रहे वैसे। बड़ी बिटिया दमादे वाली भय हैं। बैठा बिटिया, बैठा खटिया पे। गए हैं अब जुल्फाहा, जुल्फाहा गए हैं, अब लइके अइबे करिहैं चाय पानी बनाए के। हे अम्मा, कहत रहे है बैठावा ना हमरे सबका, अगर हमरे सब यहाँ कुछ दिन रुक जाब ना तो भाभी के दोनों शंका होई जाए, तो बहिनी जनतू नाई। और आवत भरे में जो कौनो काम कई देबू तो शंका न होए। ये कहत रहे अम्मा कि बहिन केहू के शंका बाय ना, और चल के हमरे नमवा कह दे अपन पूरा जायजदिया, तो कहीं ले आई चली अपने घरे, वहीं तहार अच्छे सेवा करी। हियाँ कुल छोड़ा जीव जंजाल, हियाँ न कुछ तोहरे रहे न रहबू, दोनों जनी जाए दे कहूँ भीख मांगे। सही कहत हीन बूढ़ा, सही कहत हीन तहार बिटिया। जो तू लिख देबू ना तो चल के हमरे घरे रहबू, वहीं रानी के न्याय रहबू, हमरे दुई परानी तहार खूब सेवा करब। और हियाँ रोकब नाई ठीक बा, हियाँ हमरे सबका रोक लेबू ना, तो जहाँ 4-6 दिन बीता, तहाँ तोहरे दोनों पतोहिन के शंका परि जाए। बतिया तो सहिए कहत है दमाद, हमरो मन कहत बाटे चला पहिले लिख देई और चला वहीं तोहरे सबके साथे रही। तब पता चले दलिद्दरन के बिटिया का, नैहर खुदे भिखमंगा या, दोनों जनी के नैहर वैसे या, दोनों जनी के, तब दोनों जनी के पता चले वही ना। अच्छा, अब जाने ई दोनों जने आए हैं अंगूठा लगवावे, अंगूठा लगवइहें, जायदाद लेइहें, लेइहें जायदाद, देखब कैसे लेत हैं। चला बिटिया, चला, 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 चाय पानी पिए के रहाई दे। अब गए हैं उनके सब ना, चाय पानी बनइहें, आधा घंटा तो लगबे करे, तब तक अपने सब निकर चलब। आज माई ते हमरे मन के काम किहे, आज लागत है कि हमार माई है। का करी बिटिया, अब तक नाई देत लेत रहे, हम कही हमार धन धरम परा रहे, हमार बेटवा पतोह बादे में लेइहें, लेकिन बेटवा पतोह एक्कौ न देब, एक धुर न देबे अब। चला बूढ़ा, चला देखी तू काव करत हो। अब केहू के कानो कान खबर नाई बा कि हम काव करे जात हई। हे जिज्जी, जिज्जी, हे जिज्जी। का है छोटकी? अरे जिज्जी, बूढ़ा ऐसे ना नंदिया को बुलाए हैं, आपन कुल उन्हीं के लिखे पढ़े गई। तो काहे तू टेंशन लेहे हो? हम तो नाई लेई, तो कुल दई दे, का बा उनके? ये इतना घर बा, होए दुइ चार 10 बिस्सा खेत, ओसे ज्यादा नाई बा बहिनी। वो हमार तहार दुल्हा कमात है ना, वही के बल पे राज करत रही राज। लिखाई दे, लिख देइहें, जाए अपने जहाँ जाए, हमरा तो जो के जंजाल छूट है। हमका तू का कौन टेंशन बा, हमार तहार तो दुल्हा अच्छी नौकरी करत हैं, कमइहें कमाए कमाए कहूँ बनवाए ले खोए। जाए दा बूढ़ा का भई ना, जब ठोकर खइहें तब पता चले, खाई दा ठोकर उनका। ठीक बा जिज्जी, जाए दा, नाहीं तो हम तो अब्बे जाई तो देखित कैसे लिखती। 6 महीना बाद। अरे बेटवा, अरे बेटवा, हम आपन गोड़वा काट लेहे। ए बिटिवा, दमदवा कुल धना दई देहे, हम्मे घरा मा से निकार देहे। अरे राम हो, बेटवो पतोही घरे मा से निकार देहे, कहाँ जाई हेरै? का जनी कहाँ हमार बेटउए पतोहिए चला गए। हे जी, जैसे हऊ अपने बूढ़ा हई रोवत हई। हाँ, ओनही तो लागत ही हई, ओनही हई। रोवई दिहु जिज्जी, रोवई दिहु, बोलू ना। चला अब। नाही बहिनी, सब ओनही के न्याय नाई होई जात। जवन करी ओके सजा पाए हई ना। ए माई, माई। अरे बेटवा, अरे बेटवा, तोहरे सब कहाँ जात हया? तोहरे खबर लेत निकरा रहे हमरे सब, कहे चला देखि आई माई कैसे हई। अरे बेटवा, अरे बेटवा, हमार गत देखत हया, दोनों मिला मार मार घरा मा से निकार देहे। अब जानू बूढ़ा, अब जानू बिटिया दमाद के धन देहे का हाल होत है। वो बेटवा पतोह नाई है कि लाज के मारा तहार सेवा करिहे, तहार चार ठी बतियो सुनिहे। अरे बेटवा, बेटवा, कौन मुँह लगाए के कही कि तोहरे सब हम्मे अपने साथे लियाए लई चला, कहऊ लायक नाई है ई। लेकिन जवन केहे बेटवा, बहुत गलत केहे, हम्मे बहुत पछतावा होत बा अपने केहे पे। हे बूढ़ा, ओके टेंशन ना ले, तू जवन केहू केहू ना, लेकिन हमरे सबके दिल ओतना छोट नाई बा, तबो तू का लियाए के चलब अपने साथे। हाँ माई, तू टेंशन ना ले, हमें सब जहाँ रहब तू का लियाए के रहब। का बूढ़ा, तोहरे बिटिया के न्याय होई जाब हमरे सब, दिन भर बिटिया के माला जपत रहू है। अब ओ शर्मिंदा ना कर पतोहिया, बहुत शर्मिंदा हम हई अपने केहे पे। अच्छा चल माई, चल, चल हमरे सबके साथे चल, अब टेंशन वेंशन ना ले, जौन होई गे होई गे।